बंदर महतारी, कहाँ तैयारी बनाए हो? हैं? का करी, कपड़ा लत्ता धरी थे, चाहे हमार भाई हमका ना आवे, चाहे हमार भतीजा ना आवे, अब्बे आवत है, हम जाब जरूर, हम रुकब ना। घरे रहबो, कहूँ न जाबो, हम कही थे। का करे के रुकी? कौनो त्योहार अस बीता है जौन तू खइयस नहीं किए हो? अच्छा। हर त्योहार में तू पी के आवत हो, ड्रामा करत हो, बवाल करत हो, ऐसे नीक है कि हम चली जाई। ए अम्मा, ए, ये बताओ का करती हो अम्मा? का करी थे, तोहरे आँख नहीं है? अभी तक ये बाझे रहे, अब तू आए हो, तू बाझो। सुन लियो, तू ए महतारी पूत मिलके जौन ई योजना बनाई हुआ है, ई योजना तो हम फेल कर देबे। ओ, ये का कहा था बप्पा? अब ना फेल कर दिया तो हमारा नाम चेतराम नहीं, समझियो? हम जाब जरूर झिनकन बाप, रुकब ना। हाय दादा, तू काहे तैयार होए लगी बताओ? हमका छोड़ के तू दू जना निकल जाबे, हाँ? यह देखो यह। एक बात बताई दी अम्मा, हम चलबे जरूर, हाँ। एक ई बहाना तो न चली। घरे ना रहियो भैया, तो जौन घरे अनाज पानी धरा है, तोहरे बाप बेच डरिहैं सब। सब बेच के निपटाए देहैं। झिनकन हो, हमार बात सुन लियो, कम से कम तू रहियो तो देखे तो रहियो भैया। ए, सुन ले झिनकन महतारी, हमार मुँह न खुलवाओ। ए, बस जोर जोर बात बताइबे तोरे, तोरे नइहरे बारे में। ये आज झिनकनो जान रही है कि कते कते उदार हैं वो लोग। फर्जी बात हमरे सामने न किहो। हम जाबे, हमका कोई रोक ना पाए, हम जाबे जरूर, हाँ। अभी तक तोहरे बाप बाझे रहे, अब तू हमरे जीव का आए हो, अटके हुए। नीक नीक रहो, झिनकन हमें हमसे बातें न करो। जौन काम कहियो रहा, सब कह आए ना। हमसे कहियो रहा सवेरे कि जा भैया, वहाँ धाने में खाद बोया, हम सब बोए के तब आए ना अम्मा। काम धंधा के आए हो तो अब हमरे साथे जाबो, हम झिनकन कहूँ ले न जाबे, हम अकेल जाबे। हाँ, भैया कही नहीं कि अब हम आइब चाहे और चाहे उनका पठइहैं, तोरे बड़के भैया, उनके साथे चली जाबे। और 4 दिन के खातिर जाई थे, 2 दिन के खातिर कहूँ रुके और टिके नहीं जाई थे। हम कहते अम्मा, हम ई सब ना जानी थे, हाँ, हम चलबे जरूर। ये तोरे साथे काहे तैयार है? ये अगर जइहैं, सुनो, ये अगर गए तो ये खेत पात के देखी? तू तो बिल्कुल न बोलो, कौनो चीज बोले लायक तू राख्यो नहीं है। अच्छा। नीक नीक 2 दिन के खातिर जाबे हन, वहाँ हमार भारू किहे दिए तो तू। ये का करबे बताइए? ये दारू पी के ये इनके मुँह देखबे? और ये कुछ खाए पिए वाला लगता नहीं है, इनके यहाँ ना रुकबे, हाँ। देखो, देखो। अम्मा हो, हम कही थे चलबे। हाँ, बढ़िया हुआँ गोझिया बनी, बढ़िया गोझिया खाबे, गुलगुला खाबे। हाँ, ओकरे बाद में गाँव के लड़के के साथ जाबे गुड़िया पीटे। काहे तू का यहाँ गुड़िया पीटे जगह नहीं है? यहाँ गाँव के लड़के सब खेलिहैं, तू यहाँ ना रहिहो। का कहा था? तू कोई खेलिहो मामा के, नाना के? तोरा मामा नाना के हम जानी थे, कतरे कतरे पानी में तोहार मामा और तोहार नाना। जाओ, आज के बाद कौनो कामो न करबे हम, हाँ। तसलवा पटकत हो, तू का दरू पकड़े? कौन मेर हम तसला लेके आए हैं, दूध बिकान है और दूध के पैसा ऐसे बटोरा के है ना, 10-20, 10-20 कइके इकट्ठा के है ना, तब तसला लेके आए हैं, मरी कटो तू तसला पटकत हो। हम कहते अम्मा तोरे साथे चलबे, हम तो चलबे बस। हम इनके कहे में ना परबे, न तोरे कहे में परबे। हमहू जाइते लागे नहाए, हमहू तैयार होबे, हाँ। चलो, हियाँ हमका भूजत हो, चलो हुआँ भूजो चले। अम्मा हो, तू न रहियो तो हमका बहुत मरिहैं, हम रुकबे ना। हम रुकबे ना, हम जाइते लागे नहाए, हाँ, जाइते नहाए, हम रुकबे ना, हम चलबे जरूर, हम चलब जरूर तो चलब, हाँ।